अरे राम रे, ये तो उधर देखते सूर्य भगवान निकल आए हैं। हे राम। दीदी, हे दीदी, ए। हाँ। उठा यार, देखती है सूरज भगवान निकल आए, सबके घरे काम धाम होइ गयो है, अभी तू सुतिन बाटू। सोए दे यार, मैं लागत बहुत जोर से जागल है। दीदी उठा यार, भाई सारा काम पड़ा बाटे, चूल्हा बर्तन भैंस गोबर दुआर कुल। जा कइ ले छोटका, नींद लागत है। हम अकेले ना करब दीदी, तोरे बिना जान तू हम कोनो काम कइ नाहीं पाई। नाहीं दीदी चला। जा भैया। नाहीं दीदी चला, हम अकेले ना दे पाई जाना तू ना। नींद बहुत जोर लागत है। चला दीदी जल्दी उठ चला, सब घरे काज परोज होई के है जान तू ना, जब सूर्य भगवान निकल जाए सोए नाहीं चाहत। चला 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 जल्दी काम धाम कइ लेवा जाए, भैंसी कोयर चारा पानी दे का, गोबर दुआर कुल ही पड़ा हुआ। चला करत रहा बताइए। तू चला मेरे साथे उठ के। बिना संगरी के संगरी ना चलबो तू। जब जानत हिया कि हमेशा बिना संगति के नाहीं करी काम तो ऐसे अकेले कइ ले। एक तो यार इतने रात में सोए मिला तो गर्मा से इतना दिमाग खराब देखो तो क्या हमर पसीना होता बहु। लाइटियो तो ना है, का करबू? अरे आग लगे जाए जो ना इसे घर दुआर फूकत आप दे मनई के। वही हाल ये तो पूरी रात सोई नहीं हो सके। आज बहुत मच्छर काटे दीदी रात भर। पता नहीं, हम तो पड़े, एक तो जल्दी नींद नहीं आवत, 3 बजे सोए हैं रात में, अब नींद लग गई, अब हम तो हम दीदी दीदी करे हम। अब बताओ कै बजे तक सोबू? 12 बज गया बाटे। चला, सबके घरे देखा, चाची घरे खाना बन गया हुआ है। करत रहा, हम थोड़ी देर सोई। नहीं दीदी, चला ए, सोवा जिन अब, चला उठा, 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 चला जो ना जल्दी जल्दी बाट के काम कर लेवा जाई। चला उठा, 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 उठा। यार, अबे टाइम ही कितना हो रहा है? टाइम है 6 बजता, 8 बजता, तो 6 बजे देखा। चला देखा वो भगवान 6 बजता। निकल गया। हाँ, उठा, आ। अरे यार, तू ना। चलो दुआर। हाँ। चलो। देखत या तू कहत या 6 बजत है, सूर्य भगवान मूड़ चढ़ा बाटे। सबके घरे देखत या गोबर दुआर सब होई गवा बा, तो का भाई जो ना 6 बजत है, सुबेर लगा बाटे। चला यार, कैसे ना ठुमुक ठुमुक के काम करत हूँ। हाँ यार। हे दीदी, तसलवा कहाँ बाटे? अरे बहिनी, तो बा, सवेरे सवेरे चढ़ाई गए हो, तू उठाओ, ले चलो। अरे तू उठाओ दीदी, गोबर तू काढ़बू ना, और गोबर काढ़ के चला जाना है, तू लोहा का धम पाथी ले। मुड़वा ढाँक ला, वहाँ केहू देखे तब वहाँ कहीं आ देखे, हम कहिए। अरे दुआरे मुहारे के बाटे। बाद भई है, पहिन ओढ़ लिया। चला ओढ़ लेते, चला। ओढ़ ले। दीदी गोबरा उठाई ले। दीदी। का हो? ई कैसन जो ना है अपने भैंसिया के कई चोथ गोबर बचा बा, बाकी गोबरवा कहाँ चला गवा? केहू लइ होई लीपे पोते बिना, और के थाने में दोपहर तक सोई रहा तो का होए, केहू जे के काम लागे अपन लइ जाए वो। इहे ना हमें नीक ना लागत, का जने के जो ना दुआर मुहारे आई जो ना गोबर सोबर कुल उठाए ले जाथिन। चट्टई औ हरे, ई ना बतौतिन कि जो ना हाँ हमें जरूरत है मांग ले चली। सोवत रहबू दुआर मुहारे, आज के गोबर लेके काल के घर दुआर उठा ले जाई तो का होए? आ घर दुआर वाले गोबर काम लगा रहा हो, ले गए हो, यहीं जाए तो ले गए ते। अच्छा। रोज थोड़ी ले जाते हैं। काहे ले गए? एक दिन के ऊपर ही कम हो जाए कि नहीं? जाए दे तू। जाए दे तू, बतावत ही। बिना मतलब के हरा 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 सवेरा। हाँ, तुम्हें का करे का, तू सोचत के पाथी ना पड़े। अच्छा, हम ही पाथी थे, तू ना ही हाथ लगाओ तू। हाँ, सही कहा थिया। चला अब एक ही चोथ गोबर ले ला और कल हो गोबर पड़ा भी पाथे ना बाटी। चला लेके। चला, तू लोवा कर, हम पाथी परी। बस तू खाली संगे संगे तू करा, तू करा, हम ही तो करत ही। का दीदी, तू जो ना है ना, हर हमेशा हियाँ जान थू, हियाँ सब काऊ कहथिन, कहथिन कि जो ना है, आज तक दुन्नो देवरानी जेठानी में इतना पटियाइती बा। पटियाइती बा, पटत है। अरे, उहे पटत है। समझ नहीं आया तो तू का कहत है? हाँ, वह इतना पटत है कि आज तक केहू कुछ कही ना सके बा ना, दुन्नो जनी केहू फोर फार कही पाए बाटे। हम कही थी, हमारे देवरानी जेठानी के प्यार ऐसे ही चले, सगी बहिन की तरह जब दुन्नो जनी रहबई, तो हम कही थी जो ना है, जब दुन्नो जनी बहिन बन के रही थी, कहाँ से पटियाइती होए, का करे झगड़ा होए, जनतू ना आए, जो ना है गौवा के और परिवारों के ना मेहररुअन चाहत हिन कि दुन्नो में फोर फार होत रहे, हम सब मजा ले आई। हम सब ऐसे कभू कामे न करब। सुनबू? का? दुनिया के मजा ले से का हो, जब हम तू ठीक रहब, दुनिया तो अपन ऐसी तैसी करौबे करे। सही कहत या और हो। का? दुनिया का लेना देना है, दुनिया तो मजा लेबे करती है। तब का? मजा लेही, चार जने के घरे जही, हंसी करही, और का करे के है? चूड़िया उतार दे का? नाही, पहने रह तू। मार भाई खट खट करे हुई में। कुछ ना खट खट करे। चला ठीक बाटे, पाथ लेत ही। गाँव देश त कहबई करिहीं कि इन्हन जौन अपने पड़ोसवा के चाची दादी हइन ना, हाँ। अरे उन्हन एस जरान जरत हिन, एस जरान जरत हिन कि तोका काऊ बताई। कहत हिन ना, दुन्नो में इतना सुमतिया, इतना सुमतिया है, दुन्नो जहाँ जहीं साथे जहीं। सब कहे चाहे नैहरे जाए, चाहे हाट बाजार जाए, दुन्नो जनी साथे जात हिन। इहे तो सब देख देख के जरत हिन, सुलगत हिन, आग फूटी जात है। फूटई ना। हाँ। हम तो ठीक रहब, दुनिया तो देख सुलगबई करे, काहे पटत बा, काहे आजकल देवरानी जेठानी में कमई बनत है। बहुत कम बनत है। हाँ। हमरे तोहरे मा 6 साल होई गई बियाह, कबो टिन्न पुन्न तक नाई भवा। हम सब उससे कामे नाई करीत, कोनो टिन्न पुन्न होई वाला। पहली बात तो देखा, एक तरफ से समझदारी होत नाई। हाँ। ठीक है, तोहू समझत हू तो हमहू समझे के पड़त भाई। दीदी, हमरे ना बहुत तेज से लेटरिन लगा बा, जाई होते आई का? भाई, भाई, शुरू हो नौटंकी, जा कहीं। नौटंकी ना, सबेरे के पहर आई ना, अबई लेटरिन गए ना आई आज। और हमार पहिला काम बाटे लेटरिन जाबई। जा। आवत ही ना 2 मिनट के अंदर। जा, जा, हम जल्दी आऊ, लोहा फोहा बने के धरत ही। हाँ, जल्दी आओ। नाहीं तो ऐसा न होए, पाथ के हम पूरा खड़ा कर दे तब आवत तू। तब तक हम पाथते ही रही लोहा बनाई बन। देखी कितने टाइम में लौटत हूँ अम्मा को। कहीं सोचे थोड़ा जाए दे, पचर पचर न होए। चला कौनो बात ना, छोटवा रहे समझ जइहैं। देखा, इनकर अम्मा का भाई 4 महीने से लैट्रिन में बैठी हैं। का है छोटका? हाँ दीदी। तू 4 महीने करबे करबू का? इतना देर से तू आके बैठे हो, हम पूरे इतना गोबर उर्वा रहा पाथ में आ गए, खेते में से चरी काट के लेके चली आए, अबे तू निकरबे नहीं क्यों? दीदी, बहुत तेज पेटवा छटपटा छटपटा पिरात रहा, ऐसे लागत रहा ना, जना जियरा हच्चे से निकल जाए। तोहरे बात बनावे बहुत ही आवत ही, तो माने के पड़े। सही कहा तो हाँ, दीदी। सही जिन कहा तो चला, हाँ तो धो, चला कोर वाला ही है। कोर चरी लिया हूँ का काट के? हाँ, चरी, और का करत रहे हम इतनी देर से? तुम्हें लागत कि हम मोबाइल के टाइम पास करते ही का? चलो ठीक बा, चलो। आ फटाक से। चलो। हम लगा देते बाला। ठीक बा। आवा गोड़वा बढ़ाए आवा, तोहर जना गोड़े मेहंदी लगी भी यार। हे दीदी, हाँ। हम लगाई तू बाला। नाही, चल बाला हम लगा। दीदी, हम लगाई तू बाला। हमेशा देखा छोटका जांगर जिन चोरावा करा, जाने नहीं। हर काम जब पड़ा था तो लगा तू भागई। तू नाई कहा तू कि छोट हूँ, जो ना है जाए दे, हम अकेले ही बहुते तो कुल जाए दे, जाए दे करत ही, चला। हाँ, का जाए दे, जाए दे करत ही, हाँ। बताओ, आज हम खाना ना बनाऊ। हाँ, तो टाइमिये बताए ना, खाना ना बनाऊ। अरे कमाई कम लगाऊ रची के। अरे तो घास है, पूरा गेड़ा थोड़ी है कि वही तो हाँ, टाइट तो बा। तब एकदम गार चलत, एकदम नरम ना चलत, पानी ना छरछराई के निकल जाए। हाँ। जांगर रच्चा हिले ना दादी के। बाहर भले ही हुआ। बस। नाही, ठीक है। अब आवत तू थक गए। बस? हाँ। बस सांस फूले लग। सांस फूले लगा। तोहार ना सही में तो जांगर हमें रच्चा अच्छा लागत नहीं। अच्छा, जा लगावा। अच्छा, लगाओ। चला नीचे फटाफट। थोड़ा जल्दी काम किया करा। हमरा कितना बार कहे ना, भैंस गोरू बेच देवा करा, दूध मोल के लेवा करा, लेकिन ना सुनती नहीं। पैसवा के दे? तोहार मन से तू दे। तोहार का करे? हमार बहरी बिया फोरे। बहरी बिया फोरे। जल्दी जल्दी खींचे। जल्दी जल्दी कहे खींची, मशीन थोड़ी ना होगी है। खाए बिना मशीन होत हूँ, बोले बिना मशीन होत हूँ। अब दूसरे के चुगली करे को तो मशीन हो जात हूँ। का बोलत या दीदी, कुछ भी बोलत रहत हूँ। हमरा हमें गुस्सा लागत, जान मैं बाला बोलूँ ना तो ऐसे इतना तेज घाम लागता। हाँ, तो घाम के करे, सतुहे बोले रहना, सबेरहा उठ के कही। हाँ, माई देश के भरे के माई, हम सबेरहा उठ जाई। बतावे चली आऊँ। देखा कैसे बोलत बहू। सबेरे कहत रहे दीदी, उठ जा, उठ जा, तबे तनिक और सो, तनिक और सोवे दा। अब भाई कमाई कहत नहीं कि जो नहीं, तू कही थे सबेरे उठ जावा करा। बस भैया, अब तो जाए संझक वाली। तो सुना, पहले तब उतना मिला के पहले भैंस के डाल जाए। अब हम डलबो करे। हाँ भैया, जा। थोड़ा जाए तो बस करे, इतना ले जो भैंसी के मिला के डाल दे। हम ही डलबो करी या? और के डाले? अच्छा, हम ही बालब नहीं जाई, भैंसी कोयरो डाली। एक है तो अपने भैंस पे कौन 50 ठिबक न कर पउबू। तो हमें दीदी नान के लड़के समझ के ना बहुत काम आनो तू। का तू हे कैले, होई कैले, अरे, गोच, गोच। भैया हमार, ले जा, ले। हाँ, भैया हमार आई जा बड़की। ले जा, जोन है, चला नहाए धो, खाना पीना बनवे, वहीं बहस करबू, दोपहर के आग बनाई देब खाना, वो खाए के जर के सुलग जाऊ, आई है बड़की। बात देखा कैसे करत है बड़की अम्मा वाली। छोटवार भले पर एकर जुबान बड़ी लंबी लंबी बे। चली भाई, काम धंधा करी हम। ए छोटका। का दीदी? अब हम ही बैठे थे, ते सब्जी फब्जी लियाओ, काट जा तू सब्जी लेके आवा दीदी, हम काट देबे। तू चला, हम आवत हई। ठीक, हम लेके आवत है जल्दी, चक्कू तक लेके आवा। हाँ, हाँ, लेके आवत हई। दीदी गई नोहरिया, जल्दी दीदी पहले खीरा खाई। चक्कू ये थरिया लेके आवा हो। हाँ, हाँ। आओ जल्दी। आओ हे सीढ़ी बैठिया। ए छोटका। आओ हे, एहर आवा। अरे मेरी माई। केस मुँह ढाँके अहू दादी? बाहरे त रहबू मुँह खोल के, घरे में तो मुँह ढाँके अहू। हो भाभी। का भा? काउ चरर मरर करत हू? बरस वरस किहू कि बस ऐसे लतियाई गऊ? का हुआ? वो दवाई खात ही। आयुर्वेदिक। वाह, आयुर्वेदिक। काम करे के होत है, तू हमेशा पछरे रहत हो। देख लू का खीरा? देख लू का नाही। चला, देख लू, खाई लेत ही। खा, और चावल वावल डाल ले। ई शैतानन वाली हरकत जिन किया करा, बताए ते छोटका तो है। आराम से खावा करो कोनो चीज। अब वहाँ केहू देखे, कहीं देखा पाइन नहीं। खाबू? नाही, हम ना खा, तोहई भर रस खा। खा ले। नाही, हम ना खाबे। सुने? का बनाबू? सोचत है दाल चावल बनाई दी, भिंडी के माथा भुजिया बनाई दी और रोटी सेक दी ना। हाँ, हम जाते चाची के आराम करें। आराम जिन करे, चावल बीन ले आवा, बीन ले आवा, आटा जौन है बीन, ओ, था कहते आटा बीन ले, तू तो पगलवाई ले हो। आटा सान दे और दाल चढ़ाई दे, आवत है भिंडी भाजी काट के। हम खीरा, हम कहते भुला भुला जाती है, तू उल्टा सीधा बोले जावत है। कचर कचर ही मुड़ब करे हो, का करी, दिमाग हमार बढ़ी जाता। जा यार, खान टाइम पास जिन कर रहा, दोपहर हो जाए, गर्मी लागे तो फिर बनाओ मन न करे। जा। खाई का भिंडी क्या? नाही, रहे रात से जिन बना। जा भैया। कहाँ जाई? दाल वाल चढ़ाई दे। फिर वो काट दिया का? नाही हो। देखो दीदी, आज हमारा काम करे के मन ना करता। तब के करे, पड़ोसी बुलाई ली? नाही, तू करा आज। रोज हम ही करी थे। हाँ, तो कब आज कैला? तोहार ना सही बताओ तो छोटका आदत हमें इतना गंदा लागत है ना, कहबू अब हाँ डांट दे तो कहबू दीदी हमें डांट दे। तो बार बांध दे क्या? हाँ, बांध दे, गर्म बा। चुड़ैल मरी आज वो। का करी? दीदी हो, का? तो नैहरे अंदर तोर भाई बियाह पड़ावा लिया चलबू? कहाँ तोहे नाई लिया चली, बताओ हमें। संगे संगे बांधे रही थे गठरी में। अगले दिन ना लिया के रुको, तार तबीयत खराब बा जिन जा। हाँ, तो तबीयत खराब रहा, अब काम धंधा उहाँ करे के पड़े, तोहार ख्याल के रखा? बताओ पहले, उहाँ गड़बड़ाई जाओ तो फिर लेने के देनी पड़त हमें, फिर भागा भागा होता ही। दीदी हो। का? हम जाई सोई। कमवा कराइल सोतुन दिना भर सोहेन के बा। दीदी, हमारा आज काम करे के मन ना करते, कन्नी काम गोड़ो बहुत पिरात बाटे। हमरो पिरात, चली हमहू तक सोई। चलो, तू सो जाई, जब सोई के उठा जाए तो खाना बनी। हाँ, दोपहरिया। तब का भो, नहीं। दोपहरिया तो जा, दोपहरिया में खाना खाए में ना मजा। हे दीदी, हम जानत रहू, हमार कौन सपना रहा ना। का? हम सोचत रहे जब हमार बियाह हो जाए ना, खूब बड़े घरे हमार बियाह होए, पूरा टाइल्स से घर बिछावा रहे, और ओकरे बाद में का बोलत ही ना, ऐसे खूब भारी टीवी लगी होए। कितना भारी? और इतना बड़ा टीवी, इतना बड़ा टीवी लगा होए। ये तो कुछ सोच से ज्यादा ही सोच लिया। और सोफा लगा रहा होए, और ओकरे बाद में रिमोट हाथे में रहे, और नौकरानी रहे हमरे हाथे में चाय, मैडम जी चाय, और प्लेट में पापड़, मैडम जी चाय और पापड़ खाती रहो और टीवी देखती रहो। हाय, कितना बड़ा सपना रहा, लेकिन छिनारी कई सपना हमारे पूरा पानी फिर गया बा। अच्छा, एक बात बताओ छोटका। का? सपनमा ई खुली आँखी देखत रहो कि बंद आँखी? जब सुबह 4 बजे सोए के उठी तब देख लेत रहे। आँख खोल के ना? हाँ। तबे पूरा ही आई होवा। हम, तोरे किस्मत में इहे रहा, खुली आँखी सपना देखबू त का होए? हाँ, तो तोरे किस्मत जैसे राजकुमार मिल गया है। राजकुमार ना मिले हैं, अब जौन मिला है, उनमें एडजस्ट करा इनके परी। लेकिन दीदी, हाँ। तू जीजा कैसे पसंद कैले हो? मतलब, अब तू हमार बहिन तो ही मानी थी, दी बार जीजा कहते, मतलब, जेठौता कैसे पसंद कर रही हो? वो तो खेबड़हा ऐसा, तू इतना नीक सुंदर यहाँ। हे, सुना पहले, शकले सूरत कुल नाई होत है। अब बहुत सुंदर ही लड़किया हम देख के बियाह कइले, बिहान के लाते घूंसा भीतर ही मारत केतनौ करे के बाद, त हम ओकर सुंदरता लइके चाटब? मनई सकल से भले करिया काबर रहे, उबड़ खाबड़ रहे, दिल में प्यार रहे के चाहे। प्यार सबसे ज्यादा जरूरी है। हमार मनसेधू इतना नीक सुंदर है जैसे राजकुमार, और वो निबहुरू हमें मनबे ना करते, फोने ना करते हमरे लगे कब्बो। अब ये बात है, अब ये है न, एक दिन सवेरे है 4 बजे फोन करी, फिर रतिया भर धुने रहत हैं फोन का, जब तक कहीं नींद, मेरे हाथ से फोन गिरे लागत, इतना हम बतियाए लागे। दीदी, आज के बाद भैया से मुँह बतलाव करी का? तू का भैया से बतियाबू? ऐसे हाल चाल। नाही, कोनो जरूरत नाही है। वो तुमसे बड़ बड़वार है ना, तू का बतियाबू उनसे, पगलई हो का? कुल काटना होती है भिंडी? हाँ, और का करे? काटना हो, काटना हो। और तू जा पहले चढ़ाए दे, तू बहुत बहस कइलू है, खाली तू बातें में खूब भराए रहा जा तू। तू हमका पानी ले आओ, तो एक लोटा पी ले। लाज तो लगा ना होए ना? लाज ना। बाल्टी में धरा बा, लोटा जा अंदर से ले ले, पानी पी ले। दीदी, कन्नी काहे आज हमार कामो कुछ करे मन ना करत, ऐसे लागत है हमरे हाथ में सब कौनो चीज थुमा देते हैं, खाए वाली पिए वाली चीज। हम खाए जाए तो फेंके जाए बर्तन, खाए जाए फेंके जाए। तब सुना पहले। हाँ। अपने मम्मी से कह दे हो तू, जब तोहार बिदैया होत रही, इतना कोई पत्तल दे दे होतीन, पतिया वाला। हाँ, हाँ। पत्तल दे दे होतीन। अरे मेरी माई की हम का कहत रहे ना, अरे वो बगली वाली चाची है, मार छौंका फौंका देती है। जानत हो दीदी, जौन बगली वाली चाची है ना, वो ना हेतना राज के तेल नावत ही, अपने पतोह के तने तेल ना है, ज्यादा तेल ना पड़े पावे, नहीं तो का खून ही दे भाई। ओका बेचारी हमेशा ना, हमेशा बोलत रहती, कहीं नैहरे दलिद्दरिन रहत रहे, नैहरे को जुआत। अरे चुप रहो, ते काहे झगड़ा करवावत है? सुनते न का हमार सुन के का करी, हमें कुछ बोले नहीं, झोटिया उचार के मारा गिर्रा गिर्रा के। हमें ना जानती हम के मन के जो ना है, पतोह होई बहुत हराहट है। तो हरहट आओ तो अपने घर में खाली हरहटाई देखावा, बगले देखाबू न मुँह तोड़ देंगी। तहरा आदत हमें बहुत गंदा लागत, सही बताइए। घरे में तो कचर कचर मचाए रहबू, अब अगले बगले, अब अपने घर में खाना पीना भूजत बनवत है, तोहे का दिक्कत होता है? ए चाची, निक खाना बनाता हूँ, आई का? चुप रह, चला आपन खाना बनवा, और बिना मतलब के पंगा जिन लिया करा, जानू नहीं। मैंने कहीं छोटवा रहे तो ओकर ध्यान दिए जाओ। यहाँ पगलाई करबू, कहाँ कहाँ हम जो ना झगड़ा रोपब सबसे। दीदी। का? मंगलसूत्र कहाँ पाए रहे? तहार भैया ले आए रहे। देखती कि हमारे पितरी नदी गाड़ू दिए बाटे। ऐसे ना गरिया जाता है, पगलई हउ का? हाँ, निबहुरू का कही। ये उरस के चटाई दा, बर्रैया के। नहीं, बने बा, फुलाए दे काट के। हम जाते ही हैं। ठीक बा। हाँ। सुना? हम ना सुना। दाल वाल चढ़ा दी यार। सही बताई, बहुत ढीठ लड़की होई गए है। हमही न ज्यादा लाड प्यार दे के मूड़क चढ़ाए ले है, कोनो काम सुनत नहीं। अब वहाँ दूसरे घरे कैसे रहा होते हैं, देवराने जेठान जमा झोटी झोटा होत कि पूछा मत। पर का बताई, हम जाए दे, छोटवार हैं। ऐसे अगर आखिर तो हमरो बहिनी रही है, ऐसे लड़ब झगड़ब तब का होए? गाँव देश तो ऐसे मजा ले बिना तैयार रहत है। चला, कोनो बात नहीं, करिही ठीक ना करिही तब ठीक, चली हम बनाई ले।